खाब, खाब, अकेले अकेले खाब, केहू के नाई देबै खाब पानी, सब भूखे मरब, रह यहीं एक किनारिया, केहू के नाई हम खाना परोसब। ए नहीं त घर घर हमार दुश्मन भा बाटे, केउ हमार भला ना सोचत, केउ हमार हित नाई है। हाँ, ना पूछे जब ना पछोरे। हाँ, नहीं त। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सबका नाई मालूम, यानी कई लोग कि कब हमारी भलाई नाई सोचे, हर वक्त, हर वक्त हमारी बुराई सोचत जाती है। यानी कई लोग जब तक ओन्हरे रही, बड़ा मीठ मीठ उन्हन से बोलत रही, अब जब चोरी होई गा, माथा पीट पीट रोवा। हमें तो बड़ा मजा आवत है, भले हमार जेवर गहना गा, लेकिन हमें मजा आवत है इनके लोगन के रोवत देखी के। जब ओन्हरे रही, त हम कुछ बोलत रहन, त हमें चुपवाई देत रही, रहाई दे, मौका का फायदा उठा, मौका का। अब मारा मौका पे चौका, लग गवाट यानी का लोगन के। यही कहत हैं, अपने ह गोड़े में कुल्हाड़ी मारो, मार लियो, अब जब पिरात है तब चोकरो, रोवो, बिलबिलाओ, वहीं एक किनारे बिलबिलाओ, हमरे आगे ना आयो रोवे गावे, हमें तो नाई आंसू निकरत हमरे आँखी से। हम अकेले बनाइब, अकेले खाब, आ ढेरी बनाइब, कम नाई बनाइब, हमहू खेती बाड़ी करे जाइत बाटे, जब तक हमें इंसाफ नाई मिली। हाँ, इंसाफ ही हमें चाही। अरे हमार माई हो माई, देखा या बहिनी लोग, भैया लोग, दखिनाही अकेले बनाई का अकेले खाती है, तनिको नाई हमन से पूछी से कि थोड़ा ही खाई ला जीजी लोग, न बोलाई सी बंदी। बहरिया खाना बनाई का अकेले अकेले खाई ला जीजी लोग, जाई भाड़ी मा। लागत है हमार बड़की जीजी के बतावे के परी, बतावे के परी कि दखिनहिया हमन से बहुत जोरी नाराज बाटी। अब इतने आसानी से माने वाली तो नाई है। ये कहीं आखिर चाही काओ? आज दो तीन रोज से देखी थी है, बहुत फटियाती है, बहुत ज्यादा है। क्लियर ना करती, क्लियर कह दिया कि का का चाही, इंसाफ ही चाही, का चाही। वीरेंद्र के हमरे पीटे नी, बांधे नी, और तय और या करे वरी से हमरे खड़ी भयन, करे हक मा हमरे खड़ी भयन। लेकिन ई हमेशा हमन का बुराई साबित करे पे लपटियानी रहती है। दुश्मन उश्मन हमन से करी का दादा, दुश्मन बन गई हमन का। हेलो, हाँ, हाँ सतीश, हाँ कहाँ बाट्यो? देखा, तोहरे पे हम भरोसा करे चाहित बाटे। हाँ, ठीक है। देखा भैया, हमरा लगे ढेर रुपया नाई बाटे, लेकिन हाँ, जवन भी बाटे हम लइके चली अइबे। हाँ, ठीक है। बाप रे बाप, ई कौने सतीश से बात करत है? कहाँ जाए के प्लान बनावत है? जाए के बूढ़ा के, बड़की जीजी के, बड़े जनिक सबके बतावे के परी दादा, ई नाई कि हमन के आंखें सोझल होई जाई। नाही, उनका लोग हमें रोकी है, उनका लोगन का इतना हिम्मत। हाँ, हाँ, हम नहीं डराई कहू से। उनका लोगन के हमार कौन लगाव बाटे कि हमें रोकी है? कौना मुंह लगाए रोकी है हम? ए दादा, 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 पता नहीं अभी कौन खेला खेलती है। या जीजी। का है हमार जीजी? का है जीजी? चला जल्दी से, चला दखिनाही से पूछा नहीं कि अनर्थ होई जाई, अनर्थ आज जीजी। आज दखिनाही कहूँ ना कहूँ भागी जाई हमन का छोड़ छाड़ का यहीं। कितना रुपया लागी खाली इतना बताई दियो। हाँ, कितना? अच्छा ठीक ही बात है। हाँ, उतना तो हमरे लगे बाटे। जरो गहना पहिने बाटेन हम, ऐसा नाई है कि हम कंगाल हैं यानी। वो लइका गई, जवन लइका गई, ढेर हमार नाई ले जाए पाई, काहे कि और हम पहिने रही थी हर वक्त। देखा हमरा साथ फ्रॉडी पन ना किहो, नहीं तो फिर जानी जाए दखिनहा अपने बाप के हित नहीं तो तोहार हित कैसा होई है। हाँ, हाँ, उहे समझा धमकी दीत बाटे। याद ही रखे सतीश, हम्मे धोखा नहीं मिलक चाही, काहे कि हमरे ससुराल वाले मिलकर सब हम्मे धोखा दिया बाटिन। अब चाही थे इनके लोगन के नजरिया से ओझल होई जाई, इनके लोगन के अपने सपना में न देखे, इनके लोगन का परछाई ना हमरे ऊपर पड़े। हाँ। गुस्सा? अरे ना कहो, हम गुस्सा घुट का पीबा, इनके लोगन का हम घुट जाबे, घुट, हाँ, खड़े निकल लेबे, डकरवो न लेबे। लेकिन का बताई, इंसानियत थोड़े हमरे अंदर में जिंदा बाटे। हम इनके लोग के बुरा नहीं करे चाहिए, भले इनके लोग हमरे बारे में कितना बुरा सोचे हुआ, कितना किया हुआ है। आवा जीजी, आवा, आवा जीजी, आवा, देखा दखिनहिया काव का बतुआती है। ये हमार जीजी, हम तो कही के कहूँ चली ना जा, भाग बेड़ा भी ना जाए का, दिमगवा काम ही नहीं करत हमार जीजी। ठीक बाटे सतीश, रखी थी हम फोन। हाँ, के जाने हमरे आई गा हुआ कपार खाए वाले। देख लो जीजी, देख लो, अपने काने सुनो, कौनो सतीश नाम का मनई से बतुआती बाटी। अब पता नहीं रिश्ता में एकर का लागत है, लेकिन कहती हम्मे लई चला, से बहुत दूर लई चला। अब भागा भला भाई, तू बहुत ढेर सोचती हो। कहूँ से नहीं बतुआत बतुआत हो, नौटंकी करत है, नौटंकी खाली। ये हमार जीजी, अगर वकर कहूँ जाके प्लान नहीं है, तो काहे मनई से बतुआती है? क्या हुआ कर मनई में? जहाँ तक का है, हम जानी कि ओकरे भाईवन के नाम सतीश त नाई है। छोटकन के बारे में जानी थी, बड़कन के बारे में जानी थी, और क्या इनका पहचानी के है? हाँ? अच्छा ठीक है, ठीक है, तो टेंशन ना ले, हम पूछ ली थी। ए जीजी पूछा, पूछा जल्दी से पूछा, हमार दिला बैठती जाती है जीजी। अरे दादा, दादा, ये कहाँ जाती है, हमन का छोड़ के भागे के प्लान ही की है? ए दखिनहा, दखिनहा, बड़ा नीक महकती है। का का बनाया है दखिनहा? बोल ले, बोल ले, अगर तैं गुस्सा में है तो हमें चार ठो गरिया दे सकत है। बोल ले, जवन तोर मना कहे बोले का, तवन हमें बोल ले, केउ रोके छेके वाला नाहीं है तोका। हाँ? नाहीं, कोनो जरूरी ना तोहरे लोगन का गारी दी, पाप हम कमाई। ए जीजी, पैसा कमाते मनई तब नीक लागत है, पाप कमाए मनई का नाहीं नीक लागत है बाटे, जानियो, तोहरे लोग पाप कमाओ जाए जाए। अरे हमार दखिनाही, काहे ते परेशान हुअत है? ए दखिनाही, हमार बतिया सुन। पीछे जा, पीछे, ये ना आके ठाड़ हुआ, का पता लागी आई है तू फिर से हमारी घाटा करावे। का रे दखिनाही पतोहिया, का करती बाटे रे? बड़ा गुस्सा में लागत है, नकिया तोर फूला है। बूढ़ा टूढ़ा नहीं का, अगर ये आगे बढ़ावे कोशिश किहो यक्का कदम, तो जान जाओ न तोहरे गोड़े रही, न तोहरी हाथ ही रही। जाओ, चटक मटक के लगे जाओ, वहीं चटकीला के लगे जाओ, नहीं तुम्हें झेले पइहैं, हमरे लगे ना आवा। आई जौन तोहर मीठी मीठी बोली है ना, बोलियन तोहरे झोले बाटे, हम कुल जानी था कुल। हमरे घर वालन का रंग रूप तो हम देखी लेन, बाहर वालन का नहीं जानी पइबा। तोहरे लोग आखिर हुआ कि हमरे लिए? आग लगा जाए, आग जराई जाए। केउ नहीं हमसे ऐसन बात किहे रहा। तू ही करत है घूटा हो, तू ही करत है। तुहें तो आपन पतोह मानती रहन पतोह, लेकिन पतोह नहीं, तू बंदूक का गोली हुआ, जवन धाए धाए दागती है, मियाने का तलवार हुआ। अच्छा, अब लग गया था ना हम के हुई, तो अब चली जा, जवन हाथा गोड़े आई है, वही हाथा गोड़े उल्टा चली जा, नहीं तो फिर जानी जाओ। हम मियाने के तलवार हुई तो तलवार कैसे चलाई जाती है, उहो हम दिखाई देबै तुहें। हे मोटकी पतोहिया, मोटकी रे, काहे न ते समझौते घुघटाही का? ऐसा नहीं अपने बड़े से बात करे के चाही। कुछ होत ऐसे हम केतना बड़ी हन, केतना, एकरे ससुइया से बड़ी हन। हमरे ससुइया से बड़ी है तो का करे का हमरे ससुरवा पे लाइन मारती है? आग लगाई जाए, ई कौने टाइम पर कवन कवन बात उभार के बैठती है। ई हमारी इज्जत ना बाकी लगाई बहिनी, इज्जत ना बाकी लगाई। चला, कौनो बाती नहीं। ए दखिनहा पतोह, जौन तुहें बोले का बोले, हम सुनित है कान खोलि के। दखिनहा पतोह हमारी, जवन कहबू तवन करब। अगर तुहें रूपमती घरे नहीं नीक लागत है तो चलो, चला हमरे घरे रहो। हमरे घरे ज्यादा मनई नहीं है, चटकिलवा ही और हम बाटन, ओकर लड़िका बाटा। काहे हमरे बुढ़ऊ पे लाइन मारे के चक्कर में अपने बुढ़ऊ का भुलाई गयू? हाँ, वनहु तो जिंदा है, मरी गए की? अरे हमरे बुढ़वा के बारे में ना ढेर सोच, कौना कोने में परा रही, वोकरी नाई कौना उ बाटे, कब टपकी जाए वो नहीं जाना, हम ना जाना। बस बहुत भाई, चटकीला का बूढ़ा, ऐसा काहे बोलती हो, आ? जा पतोह रानी लोगे, हम तो सलहान ना दिए आए बाटन, अब तोहरा ही लोगी, हम ही कुल उल्टा देखब, डरुआवत धमकावत, ई तोहरे लोगन का गलती है, ना कि हमार गलती बाटे। का रे बनवरिया, ई का चटकीली का बुढ़िया के ऊपर काहे तलवार ताने बाटी पतोहिया हमारी? ये अम्मा, कौना गलती किया हुआ ई बुढ़िया? ई कम्मा नाई है चटकीली का बुढ़िया। हम तो कही थी एकर हाथ गोड़ बांध के वहीं घरे का बैठाए रहा है। हाँ, खुला छोड़ देते हैं साड़ी, हतने हर बार घूमती रहती। हे मटकी, हे मटकी पतोहिया, काहे ना समझौते रे दखिनाही का? कह दे जवन ई बीत गए, वो अतीत का याद कई के आखिर मिले का वाला बाटे, हाँ? अपने जवन ई आवे वाला कल बाटे, आज जवन चलत है, ई कुल मजिया की चाही कि नहीं? हे मटकऊ, हे मटका, हमार बतिया सुनी का अनदेखा करती है, हैं? अनसुना करती बाटी, अबे तोहार कान हम पकड़ के तूर दिया भाई, जानी जाओ। देख लिया बनवरिया, देख लिया, देख लिया, ई मटकियो कम माई नहीं है, हमार बतिया सुनता ही नहीं ही जैसे, हैं? ई बहिरी बनी है, बहिरी। अरे तो हाँ सासू अम्मा, अबहिन दखिनाही के चंगुली में खाली चटकीला के बूढ़ा परी है, ओकरे गुस्सा के आगे ठाड़ी बहिनी। अब की तोहार वसरी हुए, नहीं तो जहाँ ठाड़ी हो, चिपाई मार के ठाड़ी रहो। अगर दखिनाही फटियान, तो जानी जायो, तुम्हें किनारा लगाई दी है, किनारा। देखा, देखा, यह देखा, का मतलब बाटे रे मटकी तोरे बतिया का? का मतलब बाटे? हाँ? देख रे बनवरिया, देख, ई मटकवा कम है बाटे, हमार पतुआ हुआ, ई पतुआ हुआ, हमार दुश्मन होती रही। ये अम्मा, सही त कहत ही हमार मेहररुआ, सही त कहत ही है। अगर ढेरी जो अंगिराबू त अब्बे दखिनाही कुल तोहारी चर्बी झारी। दही जुरू के पूत, चर्बी झारी नाई जाती बाटा, गर्दा झारी जात बाटा, चर्बी त पसाई जाते हैं। उहा अम्मा, सेम टू सेम, ई के नाते कही थे घुघुटाही से बची के रहो, नाई त अबहिन चपेटा में आई हा चटकीली के बुढ़िया। अब की तुअर वसरी हुए, त तनिक भर मोटकी के पिछवा लुकाई जा, देखी नाई पाई घुघुटाही। अजरिया जाए, दही जुरू के पूती नहीं का, जैसे हम कौनो गलती किहन, गुनाह किहन, पाप किहन के मटकी पिछवा लुकाई जाई। हाँ, नहीं तो हम नहीं लुकाबे, आखिर हमार गलतिया का ही त बतावे, तब हम फटकारी ई घुघुटाही। ए माँ दखिनाही, हमार बहिनी, हमारी लाला, काहे तू इतना फटियानी हो, आय? हे जीजी, हम कौनो लड़िका नाई होई, हमें लाला पाला कहे आ बाटियो। जाओ, जाओ, ये अपने बिटिया फुसलावा, हमें नाई आके फुसलावा जीजी। अब देखा, हमसे छोटी बाटी, बड़की जीजी से छोटी बाटी, तुहे ना लाला कहबे त हम केका लाला कहे जाबे? काहे तू गुस्सानी हो? चला तुहे हम गोलगप्पा खवाई लाई, मोमोज खवाई लाई, और तयौरी वड़ा पाव अगर खाए सेहत के लिए बहुत हानिकारक होत बाटे। यही के नाते गुस्सा दियो थूक। नाई अम्मा, नाई चाही केहू के पैसा, केहू के कौड़ी, केहू के रुपया। जाई के तू, तोहार बूढ़ा, तोहार मर्द और ई जौन ललका जीजी बाटी, इनके लोग शॉपिंग कइ आवा, खाइ आवा मोमो बर्गर, हमें नाई खाए के बाटे। अरे लेकिन ते हमें काहे फटकारती है रे? हम तो तोरा घरहू के नाई होई, आय? और तैं आए रहन तुम्हें सलाहन तना दिया, तू ऊपर से हमहीं का तलवार देखावती हो, आ घुघुट्टा हो, तोहर घुघुट उघारी दी। आवा, आवा तू हमार घुघुट उघारा, अब्बे देखा तोहार चुरकी पकड़ के हम लटकी जाबे। आवा, आवा बूढ़ा टूढ़ा, बुढ़ापा में आई हो, हड्डी ना बाजत है देही मा, आ तू हमसे बाजबू। सही है बहिनी लोग, भैया लोग, सही है। कहती बाटिन सही है, कहती बाटिन कलयुग चलती है, कलयुग। आ कलयुग मा ना केहू केहू के हित नाई होत बाटे, चाहे लाख कोशिश करा उनके अच्छाई का, वह हमेशा बुरा मनिहैं, माना बुरा, माना हमारी का जाति बाटा घुघुट्टा हौ। हे चटकीला के बूढ़ा चच्ची हो, तनिक भरी और अपन हित चाहत हो ना, तो यहीं रही जाओ। हित? अरे, ई हमारी हित करत है, तोका लागत है? अब तो काहे ठाड़े ठाड़े बेइज्जती अपन करावती है? जाती ना अपने घरे दुआरे, तोहरे घर दुआर नहीं बाटे, जानती हमार दखिनाही जा गुस्सा में बाटी, त काहे आई हम मुँह लागे? चली जा, चली जा, नहीं जानी जाए। अब जे लेहले देहला परी ना, त कहबू, "ये चटकीली बचाओ हम," त चटकीला नहीं यहाँ बचावे, काम तोहरे कब नहीं आई। आगी लागे, ये रूपमतिया के पतोह बिल्कुल रूपमतिया के जैसे हईं। एक एक नंबरी त दुई दुई नंबरी त तिसरकी 10 नंबरी। का करी, बेची कि ना बेची? बेचे का जेरा नाई कहत है बहिनी लोगे। एतना पैसरम से, एतना मशक्कत से आवत है घर आयन जा। अइहा लई जाए के बनिया के दुकानी पर तौलाए दी, तौलाए। बिल्कुल ही नाही, ऐसन हम नाही करब। हाँ, अगर भले नहीं सरफ साबुन बाटे घरे, नहीं धोए जाई कपड़ा अउरी का। हाँ, लेकिन अनाज हम नाही बेचब। लेकिन अगर बेचब त हमही सरफ साबुन लइबै, अपने कपड़ा धोइबै। आ कौनो जरूरी थोड़ी ना बाटे कि केहू बोली, हम नहीं मेहनतिया करी थे का खेतवा में जाए, का हम मजूरी दियत बाटी? हाँ, पैसा वैसा यक नाई बाटे, साबुन सरफ लावे क हमरे लगे। अगर इहे ना बेची त आखिर कैसे कपड़ा धोई जाई, कैसे फिर धोवल कपड़ा पहिनब? आय? सबके तो है, सबके मर्द कमवैया है, देवैया है, हमहू दखिनाही किस्मत फूटा बाटे। काश हमरे दखिनाही के आ हमार नसीबिया चोख होतै, त हमरन के मर्द रुपया कमाए कमाए देते, यहाँ वहारी मुँह नाई मरते। लेकिन अब का करी, भगवान नसीबिया करिया कागज में जौन लिख दिए हैं, करिया कागज में। का नानी, मने तोहरे कहे के ये मतलब बाटै ना कि हमार नसीबिया चोख है, बड़की जिज्जी का नसीबिया चोख है, हमनी के नाई बाटै? आ? मने तू हमें देखे नाई सधाती? अरे नाही, नाही हमार जीजी, तू खुशी हव, तोहारी हसबैंड जवन है हसुआ बैंड, ला ला कुल सामान देती हैं जीजी, उहे कही थी काश हमन के ऐसा होता नसीबिया। कम से कम घर में क्या होता खुशी बाटे हमार जीजी। ये जीजी, दखिनाही कता पता बाटे ओकर गुस्सा शांत भई कि नाही? अबहीं ना गुस्सानी है, उ कब सुधरी जीजी, कब सुधरी? नाही हमरे आवत है समझ में। ओका मेंटल कई दिन घरा भर मिल के मेंटल। हमन के नसीबिया त फिराव है चोख, ओकर नसीबिया त एकदम ओका खाई गए, खाए। करिया कागज काव, करिया कागज में त भगवान लिखले बाटे ओकर नसीबिया, लेकिन अखिया मुँह निकाली था, हाँ, अखिया मुँह निकाल। अब का हम बताई, हमरे समझ नहीं आवत है जीजी। ओकर गुस्सा देख के त हम कबो कबो डराई जाई थी, कहूँ कोनो ऊंच नीच कदम ना उठाई ले। हमन का चोट पहुँचावे चली, कहूँ खुदे के ना चोट पहुँचाई ठारे। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। रोवा ना, जानियो, ऐसे जो रोइबू, त कैसे काम चले वाला बाटे? जवन हुए के रही, तवन देखी जाई हमार ललका ना, तवन देखी जाई। खाली इतना तू कह सकती हो, दखिनाही के बस समझावे के अलावा और कुछ हमन के पास चारा नहीं बाटे। ओका समझावा, कह दिया जवन हुए के रहा तवन होई गए, अब जवन भी होई तोरे लिए अच्छा होई। नाई समझती है जीजी, नाई समझती है कि नाई, हजारी मर्तबा यह कह चुके बाटे कि तोरा संगरिया अच्छा होई, तोरा नसीबिया जागी, लेकिन उ माने का नाव नाई लेती। खाली खाली गुर्रात या गुर्राए, जैसे शेरनिया चौकारा। अरे जकर बीतत है वही पता चलत है। लागत है ओकर मेंटल हेल्थ जवन होती है ठीक ही नाई रह गया बाटे। पता नहीं कि प्यार से समझायो, गुस्सायो ना ओकरे ऊपर, जवन भी करी हमें हाँ मिलायो। ये जीजी, हम तो हमें हाँ मिलौते हैं जीजी, हम ओका नाई नाराज करे कोशिश करी थी है। हाँ? ई गेहूं लइका ते कहाँ जाते बाटे? ए जीजी, गेहूं फटके हयन, त एतना फटकुआरी निकरा बाटे, जीजी भी चली। चला, चला, झूठा झूठी ना हमसे बोला, अबहिन तक गेहूं नाई फटक गया, पिसान वाला न चरान। जाओ, अगर बेचही की बाटे त बेच लिया, बहाना का मारती हो? ए जीजी, बहाना मारे के बात ही नहीं, बस हमें तनी बड्डे रहा कि अबे तू हमें फटकारी देबू, फटकारी। डेहरिया में की निकारे हन जीजी? ए जीजी, गेहुआ बिचारा वाला निकाल दिया बाटे नी। ई त निकारे हन साबुन सरफ नाई रह के कैसे उधार रुपया मांगी? देते नाई है गिरधारी 1 रुपया हमरे हाथे में। काहे ना फोन लगा के बतौती हो? छेदू कई कुल नाहीं बोली जात बाटे, उल्टा पटांग बोलती है। ये जीजी, वही लायक है। जानत ही हम अपन गुस्सा कंट्रोल नाहीं कर पाइत बाटे। हमरा गुस्सा में अइहैं त हम इहाँ कुल बोलब। तब उनके लिए जीजी इहे अच्छा बाटे कि हमरा गुस्सा में नाहीं आवे। आ जब फोन लगाई त उठाई ले, अगर फोन नाहीं हमार उठइहैं त एक गारी का हम 100 गारी देबे, 100 गारी। हाँ। ये दादा, मार गुस्सा में तुहू चूरी हो जुल्फाओ, तोरा भी घुघुटाई गतन बड़ा गुस्सा बाटे अंदर। गुस्सा त हमरा भरी भरी का जीजी, लेकिन अपने बिटिया का मुँह ताकि के ना हम दबाई ली थी अपन गुस्सा, नाहीं त हमरा गुस्सा के बवंडर में सबे सब समाई जाए। अच्छा चला चला, भूकंप और बवंडर अब ना लावाओ, नाहीं त का पता लागी हमहू तुम समाई लियो, हम उड़ाई उड़ाई दियो। जीजी तुम्हें छोड़ के और केहू की नाम बक्साबे। हाँ? बेटा पतोहा, हे बिटिया, हे बिटिया रानी, ई काहे साड़ी लुगा तहिया के रखती हो, कहूँ जाती हो? आय बिटिया, और ते और हऊ कंगनवा निकाल दे तू हाथे माई की, मने पहिने रहत रही तो बड़ा नीक लागती रहा, काहे निकाले बाटी हो बिटिया? आय, ए घुघुटाहा, घुघुटाहा हो हमार बिटिया, सुना उत्ता। अच्छा ठीक है, ठीक है, ना बतावा, नाहीं सुने चाहिए घुघुटाहा, अब बोलबू तो अब जहर ही तू बोलबू, जहर तोरे मुँह से जल्दी उगल जाती है। ए बूढ़ा टूढ़ा, कान खोल के सुन ले हमार बात, आगे से हम घुघुटाहा कहो ना, नहीं ती जानी जायो हम तोहार। का हम खातिर का ते कुछ बनाई देबे पतोहिया, या साड़ी वाड़ी खरीद के लाइबे, यही मैं के अक्का साड़िया हम मैं देती है, नहीं नहीं तब आटा ठु दई दे। साड़ी गहना नहीं बूढ़ा टूढ़ा, तोहार इज्जत बनाई देबे, इज्जत जानी जायो। हाँ। बड़ी खतरनाक हमार पतोह बाटी, लेकिन कुछ हुए त पतोहिया हमारी हुए। ए पतोह, तू हमें आज चार गारी देबू ना, तब हम तार बट्टा कई देबे। हाँ, इग्नोर मारब, इग्नोर तोरा गारी का। दिया हमें गारी दिया। नहीं, हम गारी वारी तोहे नहीं देख बाटा। गारी घुआ करे के हुए ना, त जाए अपने सगल की पतोहियन का ढूंढा, हमारे पीछे ना पड़ाऊ। अच्छा, त ई बताई दे, ई कपड़वा तक काहे आज तहिया आवत है? काहे तहिया के बाटे? देखत ही हूँ के सारा, हाँ? एक ना त तहिया तहिया रख दी था बक्सवा में। कवन बड़ी बात बाटे, ना रखी का? का चाहते हो ले जा कोई फेंक दी नाली वाली में? अच्छा, त ऐसा नहीं बात है पतोह रानी। ठीक है, ठीक है, तहिया ही है, तहिया ही। अरे हम त कहित बाटे हमार पतोहिया, ते हमें साड़ी दे चाहे ना दे, अगर तोका दो चार साड़ी चाही त हम तोका खरीद का दे दिया पाए। हाँ, बस ते खुश ही रह। आई जब नाक फुलाए रहते है ना, या नाक फुलाई बंद कर दे। बूढ़ाऊ टूढ़ाऊ, आज से हम तोहरे घरे रहबे नहीं करब। नाक फुलाई हमार देखबू तू काव। जाइत बाटे, आज हम जाइत बाटे, चली जाब। रहो अपन ओढ़ना बिछौना तू लइके, हाँ, गोड़ फैलाए यहीं रहो तू। लेकिन हम बताइब नहीं केहू के, अगर केहू के बताई दिहन त ढिंडोरा पीट दिहन कुल। घर घर त बौरा धतुरा बाटी नी, कबो ना घर का मनई का खुशी नहीं देखी जात इनका लोगन से। अपने कल्लू का फुलगेना का दो चार दिन खातिर, 10 दिन खातिर ही छोड़ के जाई है, वके बाद वनरन का लइका चली जा। रहा तोहरे लोग राजा और पाटा लइका। का मनमुनाथे रे पतोहिया, कौना बात है? अगर कौना बात हुई ना, त ते हम्मा बताई दे, हम्मा। चाहे का सुने, चाहे ना सुने, हम तोहर बात सुनब। जवन कहबे, तवन करब। छुपाबू कि नाई तू छुपाबू? हाँ? बकर, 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 बकर तब ना से बोले जाती हो। जितने नाई बोली थे, वतने तू मुड़े चढ़त जाती ही। अच्छा ठीक बाटे, ठीक। अब अपने मुँह में हम टेप लगाई लेबै, टेप अपने मुँह हम बंद कई लेबै। ठीक है, जवन तोका करे के है, तवन कर। बस यतने हम कहबै ते हंस, हंस, ते हंसती नाई है ना, त हमें नीक नाई लागत। ये से बढ़िया तब ते गुस्सा नहीं रहो रे पतोहिया, गुस्सा नहीं रहो। ऐसन हंसी हंसबी ना, त हमरे हार्ट अटैक आई जाई कहिया। यतनी डरावनी तोर हंसी बाटे, का अब हम बताई। हाँ, तो अब चुपाई मार के हमार जवन काम है, कई ले दियो, नहीं तो फिर जान जाई, तोहर इज्जत हम बनाई दिया भाई। का भौजी, कहूँ का यात्रा वात्रा करे का प्लान है का तोहारी? आ भौजी, यतना कुल कपड़ा तहिया तहिया खाली नीक नीक छाट के रखत हउ तू, कहूँ जाबे वाबे हयू का? तो कहूँ जाती बाटा, दुई चुरका हउ, तब कपड़ा उपड़ा तहिया के रखत हउ प्रेस कई के, हाँ? अरे तोहरे लोग ऐसा कपड़ा लत्ता अपन अपन फेंके रहत हउ, ई कि ना ते हमरा पतोहियन कैसे समझती हउ? मार देब बसंता, मार देब, तोहर थोबड़ा पीछे घूम जाई, नहीं तो चुपाई मार के अपन काम करब। ये अम्मा, हम बस पूछे हन तोरे पतोहिया से, तोरे पतोहिया में का खासियत बाटा, हमेशा अपने पतोहियन वाली करती है, कब बिटियवन वाली कर? कसम से ते खुशी होई जाबे, खुश, तोर बिटियवे तोका खुश कई दी है। अब्बे मारबे, अब्बे ऐठ जाबू घास से, अब्बे नीचवा बैठ जाबू। कही त बाटे बिटिया, हमारी पारा ना पकावा, नहीं तुहे हम पकाई देब पकाए। जब पतोहिया के बात आवत है, तब बिटियावा तोहरे लिए मामूली होई जाती है, मामूली। हैं? आ जब पतोहिया तोहरे ऊपर फटियाती है, तब बिटियावन का याद आवत है। हाँ, जैसा बिटियावा हम खजाना दियती बाटी। का पतोहिया तोहर तो खजाना दियती है अम्मा? देती है खजाना? पूछा ए दखिना भौजी, आ जन कंगनवा रखे बाटी, अम्मा के देबू, हमरी अम्मा का? बाटे। तू अम्मा के नाई मनती जनती, लेकिन ई अम्मा तुहे लड़िका घतनी मानती है, लड़िका घतनी। हे, हे गंगारामा के बिटिया, हे रूपमतिया, हे रूपमतिया, हमार बतिया सुन रे, हे रूपमतिया, हे बुढ़िया टुढ़िया। का हुआ? आय? हर वक्त तू घरा मुड़ा उठाए रहते बाटे। अब कही तक कायदा से हमार नाम लेबा त फायदा बराबर मुनीराम इन्हें जानी जायो। अब तोहरा नाम का हम धजिया उड़ाई देबा धजिया। अरे हम ई पूछी थी, का भा पतोहिया का, काहे कपड़ा बड़ा तहिया तहिया रखती है? अरे कपड़ा तहिया का रखती है, और का? कहूँ जाबे आबे थोड़ी ना बाटी। तोहरे लोग इतना डरात काहे कि हमार पतोहिया घरा छोड़ के भागी जाई? आय? हमरे पतोहिया का भगौड़ी वगौड़ी समझ लिया बाटे का? नाही, नाही रूपमती, अइसन बात ही ना है, लेकिन तनी भर ध्यान देब, हमनी का फर्ज बाटे, सास ससुर होई हमरी, उहा अच्छा वाला। हाँ, उ तब बाटे। हे बनवरिया के पापा, कही थी हमरे पतोहिया का खुश करे खातिर तोहार पैसा वैसा तनिक भर भय हुए तो हम दे दिया। पहले दखिनाही खातिर हम झुमका खरीद दी, झुमका। हाँ, रुकी जा, हमार पैसा मिले दे, हम तोरे हाथे में रख दिया भाई, ते खरीद दिहे। और ते और गल्ला तो भा बाटे, मने धान इतना भा बाटे, चाहो तो 50,000 के 1 लाख का बेच सकती हूँ। हाँ, हाँ, मुनीराम, मने तू ही बताओ, अगर धनवा बिक जाई त खाबो काव? हाँ, काव खाबो? ई का करत हिया दखिनहा दुपहरे दुपहरे? दुपहरे ना करी, का चाहत हिया जीजी? हाँ, सुबेरा करी या संझा करी? हम कपड़ा तहियाई तो बाटा, चाहे दुपहर का तहियाई, चाहे साँझ तहियाई, तोहर का जाती बाटा? हाँ जीजी, सही कहत हिया दखिनही। आ ठंडी महीना का दुपहर का, साँझ का, संझा, जब बदरिए रहत बाटा। त कहूँ जात वात तो नहीं है ये? अगर कहूँ जावा के प्लान हुआ नैहरे या अपने बुआ के यहाँ, मौसा के यहाँ, मौसी के, कहूँ भी जाए तोर प्लान है बहन के यहाँ, तो हमें बताई दे, हम तोका पठुआई दिया भाई, जाने? अपने आप ही जाके कोशिश ना की है। काहे हम कौनो दूध पिए तो बच्चा होई का कि अकेला नहीं जा सकी थी? और यहाँ जीजी, घरा भरे की काहे लागत बाटा कि हम कहूँ भाग बिड़री जाबे? आय? अरे उ कौना बात ही नहीं पतोह, कौना बात ही नहीं। टेंशन ना लिहा तनी भर मोटका पतोह। या दखिनहा, दखिनहा, तहियावा, तहियावा और तोहरे साड़ी लुगा कमी हुए ना तो हम बुढ़िया के भेज देबा, अब जाई का ले आई बाजारी से। ठीक ही बाटे, या पतोह अपनी मनमानी कराओ। हाँ, तीनों जनी ना अपने मनमानी कराओ। हाँ भौजाई लोग अपने मनमानी करो, हमार बाबूजी तुम्हें खुल्ला साड़ी तो बनाई दिए हैं, छुट्टा साड़ी हुआ, छुट्टा साड़ी तोहरे लुआ। मारा भी अब धरतिया में धस जाबू। देखा या बहिनी लोग, भैया लोग, देखा, ससुर या पतुआ मिलल पाल्टी भा बाटे। मने नंद का बिटिया का कौना रवा रोजिया घर में हैया नहीं बाटा। या बसंता, बसंता ह, दोबारा अगर तोहरा मुँह से अक्का बोली टाड़ियान, त तोहार हम जीभ काट लेबे, जीभ। फिर ऊँ, ऊँ, टू, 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 टू करियाओ। हेलो, हाँ, हाँ सतीश, हाँ हम बोलित बाटे, हाँ ठीक बाटे, हाँ हम पहुँच जाबे, तू आवा तो, हमें आए जाबे आए, जवन कहा बाटे उ कमवा हमार पुरिया के चाही, अगर अधूरा रहा त फिर जान ही जायो, अगर तू हमसे झूठ बोलत हो ना त फिर जान ही जायो, चीन्ह पहचान को ऐसन तो नहीं है ना कि तू कहूँ गैरा गुजरा हुआ। हाँ मालूम है, मालूम है, हमरे बोले के ढंग ना है, हमें ना सिखावो, हमरे घर वालन से हमार मना गए बाटा भरी। तब कही तिहा घर वाले हमें धोखा दी ना, तू ना धोखा दियो। हाँ, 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 तुम्हें भाषण नहीं देती बाटे। हाँ, हाँ, भरोसा तो करबे किया है। अगर हमार भरोसा टूटी तो फिर जान जा तो टांग हम तूरबे। कही था जितना हमरे जेवर गहना रहा, अरे जौन बचा रहा, चोरिया हुए जौन बचा रहा, अबहिन तो और हम गटैया में पहिने हन, बाली पहिने हन दुइ ठो, और तय और एक ठो बिटियावा लगाया है यानी, और कंगनवा जौन पहिने रहन निकाल के रख दिहन, जितना पैसा रहा बटोर लिए बाटेन। हाँ, ज्यादा नाहीं है ढेर, लेकिन जवन हम सोचे हन, उ पूरा होइ जाई। फिर कौने सी बतुआती है? कहीं का चक्कर वक्कर तो नहीं चले लागे? बिरंदर का देखी देखा, ए दखिनहा, बर्बाद कैले बू अपना जिंदगी लड़िका के। अगर तुम्हें दूसर बियाह करे के है, तो हमन का बताओ, जीजी का बताओ, हमरा हियरब, आ तोहार दूसर बियाह कराइब। हाँ, हमरा लड़िका ढूंढब हमरे, नहीं त दूसर घर बसावे के चक्कर में अपने बिलाई जाओ, घर वालन के बिलवावा हुआ लगी से। या गुबिट्टा हो, गुबिट्टा हो, कौनो नीच ऊंच कदम ना उठाया। पता नहीं का करबे है, बिलवाई दी, बिलवाई, अपने साथे साथे हमरन का बिलवाई दी। अरे जिंदगिया हमरा तो खराब ही है, कहूँ यही थोड़ी ना खाली खराब बाटे, लेकिन हम तो नहीं कुछ बोली थी है, कुछ नहीं बोली थी है बहिनी। वैसे के अपने नसीबिया के रही जाई थी बाटे, कुछ हुआ तो नसीबिया खराब बाटे, सबका सीधी बात। लेकिन घर वाले तो नीक हैं, घर वाले के सहारे से भी तो जिया जाए सकत बाटे। हाँ, कि बियाहवे करब जरूरी है दूसरी। होइ सकत है बहिनी लोग, भैया लोग, हम कुछ ज्यादा ही सोचत होई। हाँ, हमार दखिनही मेर का हइये नहीं है, ऐसन इंसान हइये नहीं है कि हाँ, कोनो लड़का के लिए घर छोड़ दिए। चला अब जौन आगे होई तौन देखी जाए। हमार बात कान खोल के सुन लियो, अगर कौनो बांधा राही में आवा ना, त फिर जानी जायो। हाँ? कैसे बतुआती है? हमरा ख्याल वही बेटहना से बतुआती है, जौन से कलिया बतुआती रही। सतीश वतीश कुछ ना बाटे वकरी। अरे भले वकर सतीश ना बाटे, कौनो जरूरी बाटे दखिनहा कि तोहरे हिती है, हाँ? अगर तोहरे पहचाने के है ना, तब कौनो बड़ी बात ही नहीं है, मनइन का धोखा दिया में पीछे नहीं हटती नी। हाँ, नहीं तो धोखा दे दी तुम्हें, धोखा। के धोखा दिया थी पतोहिया रानी? सासू अम्मा तू, ए सासू अम्मा, अगर अइबो करो पीछे तो बताई के आवा करो, नहीं तो कहियो तोरे हरकत के वजह से हमार हार्ट फेल होई जाई। हाँ, धोए बैठबू एक ठो ललकी पतोहिया से हाथ तू। हाँ, टटिया के दिया बे ही, आई के पिछवा से हमें डउकाई दी बहिनी लोग, भैया लोग डउकाई दी ही। ए पतोहिया रानी, चुड़ैल तो नहीं होई कि देखे तू डराई गई, डउकी गई। पतोहिया रे, का ते कहत है, का होई, का दखिनही कैसे बतुआ थी बोलतो? तोहार पतोह हुआ, पूछ नहीं लेती कैसे बतुआ थी, कैसे नहीं बतुआ थी है? कौनो जरूरी है कि हम हाली चाली वो कर दी तुम्हें? हो ला ला ला, हमार पतोहिया गुस्सानी है, डराई गई हमार पतोहिया। अच्छा, कौनो बात नहीं, अब तुहे खातिर हम पानी पूरी खरीद दिया बा, खाई लिहो, गोलगप्पा खाई लिहो। हाँ, पतोहिया रानी, अब बताई दियो तब। देखते हो बहिनी लोग, भैया लोग, जैसे हम लड़िका मनावत ही, हम चीन के लड़िका हुई। ठीक है, रखित बाटे ना, जानत नहीं बाटे, हमरे घर के तिवरिया तिवरिया कान बाटे, अगर केहू सुनी ली, तब अब 22 मेर का बात बनाई है। ललका जीजी, सासू अम्मा, का बा सासू अम्मा, काहे तू ठाढ़ी हो? हम यहाँ ठाढ़ी हनी ना पूछी, पहले त ई बताओ कैसे बतुआती रही, कैसे बतुआती रही चोरी चोरी, हाँ? हाँ, हम ये जाने चाहिए तो कैसे बतुआती रही, लेकिन हाँ, देखा जुग जमाना ठीक नहीं है, एक से एक फ्रॉड इंसान मिल जाते बाटे। हाँ, अब भाई धोखेबाज कौनो मिल जाए, ठग लिया तुहे, तो उहाँ जिंदगी खराब कई के बैठी जाबू। देखा, मामला हमारे हुए, तो हमरे कामे में दखल अंदाजी हमें पसंद नहीं है। टांग अड़ाइबू तो हम गोड़ बझाई के गिराई देबै, वही लागे भूभुन उभुन जाई फूटी। तो जवन हम करी थी, हम करे दियो, हमरे पीछे आयो ना क्यों। अगर हमार पीछा करबो तो जान ही जायो। केहू का छोड़ा भी नहीं, आयो ना हमरे पीछे। या पतोहिया, लेकिन हमरे तो आई भी रे, ते चाहे जवन करी। राह रोके खड़ी हो, का पैसा वैसा देत परी का राह छोड़े खाती, हाँ? तू राह रोके काहे खड़ी हो चंपा कली? कुछ सुनबे है का हमरे मज्जत है बात? ए हमार भौजाई, चाहे तू दुआ दियो आ चाहे बददुआ, हमें दूना कबूल बाटे, लेकिन हमार भौजी यतना त पूछबी, जाती कहाँ बाटी, कहाँ जाती बाटी, हाँ? कहूँ हमार घर वर छोड़ वड़ का भागे के पालन त नहीं बनाई है, लूट उट के भागे का। हाय देखा बहिनी, हाय देखा कौने मुँह लगा कि कहती बाटी हो, एकर घर लूट के भागी थे हम। हाँ? तोरे घर में बच्चा का बाटे रे? का बच्चा बाटे? तही बताओ। हे भौजी, गुस्सा में तू अपन तहजीब तरीका भूल गयू, जौन तोहर माई दादा संस्कार दिहे रहिन तुहें, कुल भूल गयू भौजी। हाँ, वही माई दादा जौन संस्कार दिहे रहिन भूल गयन। तोरी का जाता, तोर माई दादा तो संस्कार दिहे रहिन, तोरा तो नहीं याद बाटे। चली रही मैं की हट, हट रही मैं की, न के बहिनी सूटकेस भने नहीं के मारा बाबा भुवन फूटी जाई। 32 दाँत है ना मुँह में, बत्तीसौ झरी जाई। हम कहित बाटे हमार राह ना कटाओ, बिलार बनी का, वो करिया करिया, नहीं तो मार के हम थोबड़ा तोर फोड़ देबै। जवानी तोहरे घर में रहा, कुल लूट उट के उन्हरे पहिले भाग गई हैं। हाँ, अगर हम कुछ लई जाती है, तो बस ये जौन पहिने हन, इहे भर है हमरे पास। अब कौनो जरूरी बाटे कि हम भागी के जाई थे, बिड़री जाई थी है? भागी के जाए के रहत हमें कहूँ, तो लड़कवे हमारी हैं, हमार लड़के हमरे जनवा से प्यारा है, वन्हन के नहीं लेकर जाते। हाँ, यह सही है भौजी, तोहार लड़के तोहरे जनवा से ज्यादा प्यारा है। हमें मालूम बाटे फुलगनवा कितना मानती है, कलुआ कितना मानत जानती है, कुछ हो तो तोहार खून हुआ, तोहार अर औलाद हुआ, ओका छोड़ के तो नहीं जाबू। लेकिन भौजी तब हमरे शंका बाटे, अगर तू भागी जाओ घर वाला छोड़ के, तब का होई? एक ठो भौजाई हम खोई देबै। अच्छा, इतना मोहाती हो भौजी के अपने, आज मोहिया जागा है। ए भौजी, मोहिया जागा नाई है त का भय बाटे? भौजी हौ, जानत है दुई भौजाई से लड़त ही नाई नीक लागत है, जतना तीन भौजाई से लड़त नीक लागत है। हमरे दुई बहिन आ तोहरे तीन दौरान जेठानी। आ जब पाँचे जनी में जुझान हुअत बाटे, माई आवत है बीच में टपकती है त बड़ा नीक लागत बाटे। अब ऐसे हमन के छोड़ छाड़ के भागी जाबू त लड़े में मजा नहीं आई। भतारी काटब नहीं त आई है भौजाइन से लड़ाई खा लिए, उहे तो है जिंदगिया कट जाई, बीत जाई, खत्म हो जाई लड़ाई करत करत ही, चुगली दुताई बुराई करत करत, झगड़ा देखत करत, झगड़ा करत करत देख लिया चाहे। ये भौजी, चाहे तू गरियाई ले, मार ले, चाहे सार ले, भौजी हम तुमसे पूछ के रहा, तू कहाँ आखिर जाती है, तुम्हें बतावे के परी हर हाल में। ए चंपा कली, ज्यादा हमरे आगे ना तीसी मारी खाना बनाओ, नहीं तो अब यही बैगवे बैग, बैगवे बैग तुम्हें हम धोई ढारब। न काम का न काज का, दुश्मन अनाज का। ये हमसे हिसाब किताब लीहैं, ये हमसे पूछे पछोरे आई, हम कहाँ जाई था, कहाँ नाहीं जाई था, हमार राह रोके आई हैं। अगर हमार राह रोकबू ना, त तोहारी हम सास ना रोक दिहन, ना चुड़ैल बनि का भटकू यहाँ पिपरे मा पिपरे, तब कहियो, कहियो का कहे रही हमार दखिनहा भौजी। बतावे के परी, जाए के हम्मे अपने अम्मा के बतावे के परी, नाहीं त भौजैया चली जाई घरवारा छोड़ि के, आ अपने लड़िका परिका के त्याग दिए ही, त्याग बहिनी लोग, भैया लोग त्याग दिए है। कौनो परवाह नाहीं रहि गया का, कलुआ कैसन है, जियत है कि नाहीं जियत है ना फुलगनवा का। पहले मोहिया रहा, लेकिन अब मरि गा, मोहिया मरि गा। ये अम्मा, अम्मा रे, कहाँ बाटे अम्मा, कहाँ बाटे? ये अम्मा, अगर आज ते मिले नाहीं त फिर दखिनाही का ढूंढे पइबे नाहीं। कब जो दखिनाही का ढूंढे पाई जाए ना, त फिर कहे, का कहे रही चंपा कलिया, जाती है तोर पतोहिया घरवारा छोड़ि के जाती है, वह दुई दुई बैग बस्ता लइके जाती है। केतना देर होइ गए, लेकिन ई मेहरारू अबहिन तक आइस नाई। सही कहत हैं मनई, सही कहत हैं, मेहरारू बहुत टाइम लगावती हैं। गरजिया बाटे, बाटे गरजिया, तब यहाँ आइके हम ठाढ़ ही हयन, नाई त एतना टाइम तक ना हम ठाढ़ ही नाई रहते यानी। हाँ, नहीं तऊ। केहू के बापे के पिछवाड़ा में दम नाई बाटा कि सतीश कैसे ठढ़ियाए रहि जाए। अबलिक त चला गए होते यानी। देर ही तो नाई करायन सतीश, अगर देर कराए होई ना तो बताई दे, बताई, माफी मांग ली तुमसे और का। अरे नाही, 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 पहचाने के मनई का मतलब देर करावे ना करावे कवन बात भाई, कुल बोला ही कि नाही चाही। नहीं, हमरा ख्याल ही ना देर होई गवा तो हम मने मने में कोसत हुआ, देरी नहीं होता हो सतीश, वो हमार नंदिया जौन ही पगलटवा रोती है रही रही है। चला जाई दियो, वैसे सही कही तो तोहरे घर का मनई समझ ही नाई आवते हमरे, हमरे समझ से बाहर हैं एकदम। केहू का दिमागी तौर पे हालत ठीक नाई है, यही के नाते हम तोहे यहाँ बोलाया बाटिया। वैसे जवन तू कहते रही कि दुई ठो बिटिहनी आए रही तोहरे घरे, अब उन्हरे तोहर जेवरा ओवरा लूट के भाग गई, कुल लई गई कि कुछ तोहरे लगा बचा है? नहीं, नहीं, देखत हमरे गटइया में, हमरे मथवा पे, और त और कनवा में पहिने हैं थोड़ा बहुत, और कंगनवा बाटे, रुपयो बाटे हमरे पास। अरे बच्चा है, थोड़ा बहुत हमार लई गा है, लेकिन और हमरे बड़की जीजी के, दखिनाही के, अरे राम, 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 दखिनाही त हम ही हुई, मने हमरे ललका जीजी के लइका गई है, और हमरे दोनों नंदी के, का बताई, जरा जाल देही बहुत ज्यादा। हमरे घर के मनइन के वजह से ऐसन कुल भा बाटा। इनका लोग पहले कौनो कदम उठाए होते हैं तो काहे आज ई दिना देखे के परत कि नहीं सतीश? हे भगवान, ई त मुनि राम के पतोहिया होई ना, ई कहाँ जाती बाटी दादा? आय, कहूँ या मनवा के साथे मिलके भागे वाली तो नाई है? आजकल हम सुने बाटेन इनका घर का बहुत लीला अपरंपार होत बाटे, यही के नाते हमा मुनि राम के लगे फोन लगावे के परी, जरूर लगावे के परी, वन्हा बोलावे के परी, नाई का पता लागे, हमें बतइबे ना करी मुनि राम से उनका पतोहिया, उनका मुँह करिया कई के भागी जाए, भागी। लियो हाल, ई मोबाइलवा काहे नाई मिलत है पॉकेटिया में? नाई लाए हैं, नाई का? यही त रोज रखित बाटा, आज कहाँ घुसियर दिहन? जब टाइम रहत बाटा केहू के पर्दाफाश करे के, तभी हमारी मोबाइल हमार पीछा छोड़ दियत है, पीछा। माने कि भैया हमार सथवे छोड़ दियत है, सथवे। देख लिया जीजी, देख लिया, अगर हमरे कहे पे ना तुम्हें भरोसा भय रहा है, काने पे ना सुने भरोसा भय रहा, तो अपनी आँखी से देखब, तब तो तोहरे यकीन होई, भरोसा होई हमरे बाती पे। ई दखिनाही कहूँ ना कहूँ भागे का प्लानी बनाए है, ई हमन का नाक कटाई दी, हमन का इज्जतिया माटी में मिलाई दी, माटी में। अच्छा एक बात बताई, मनैवा के हुए, ते पहचानत है मनैवा का? ये जीजी हम नाई जानी थी, ई दखिनैया के पहचान का हुआ? नौवा का बाटा, हमें याद रहा जीजी, याद रहा नौवा। अरे हाँ, याद आवा, ये जीजी सतीश ना बाटा मनैवा का सतीश। रे हमार दादा हो दादा, ये तो ना बड़ा खेला, हाँ? कहा घुघुट्टा हो, नाई जमत हमन के सथवा तुम्हें, नाई जमत ये हो। आज यह मनैवा के साथे तू भागे का प्लान कियो है, बिहान का केहू के और के साथे भागब तू। ये हमार जीजी एक बारी भागी जाई तो दोबारा थोड़ी ना तोहरे घरे आई। का बात करत हो जीजी, ये एकदम समझ से बाहर। अरे हमरे कहे के मतलब आ बाटा है कि अगर घुघटाई का जाई का घरा छोड़ के, के का पसंद आई का हुआ, तो हमें बतावे, बूढ़ा के बतावे, हमरे बियाह कराई देबे, बीरेंद्र से कराई देबे, एकर डिबुअर से। हाँ, वैसे भी कौन कही बीरेंद्र दूध का धोवा है। लेकिन जीजी चुप्पा चुप्पा काहे जाती है, ये का तो हमन के बतावे के चाही ना। होई सकती है हमन पे भरोसा ना कर पावत हो, भरोसा का टूट गया बाटे टूट। लेकिन ऐसा ही रू गई रू ना तू खैरू पे भरोसा करबू, तो भरोसा टूट जाई बहिनी टूटी। आ संगरी में मुँह फूटि जाई। है नहीं तो कहित है एक नाते ललकना के भरोसा ना किहा। हमें समझावे कुछ नहीं हुआ वाला जीजी, समझावे के हुए तो दखिनाही के समझाओ, दखिनाही के। ऊ भागे का प्लान किया ही, हम नहीं, हम तो तोहरे मुड़े ठाड़ी हैं यानी। हाँ? चला सतीश, चला, बहुत दूरी चला। हाँ, काहे नाहीं, बहुत दूरी, सबसे दूरी, यानी का लोगन से दूरी, जवन तोहरे घर वाले हैं, परिवार वाले हैं, सबसे दूरी तुहें लई चलब। ये तो हिजरू कइ पूते, तोहार हम बूबू न फोरे दी। हमरा दखिनाही क हमन से दूरी लई जाए तो सपना देखा सपना। अगर हमरा दखिनाही क हमन से दूर लई जाए कोशिश किया ना, तब मार दे मुँह आई उठाबाओ। हाँ नहीं तो। खाली घरा भर मिलके बहिनी लोग, भैया लोग जियरा मार जा रहे हैं और कुछ नहीं। जतने हम कही थे वट्टा मारी थे कि काम नहीं करे, किरिन नहीं घुसकाई, वतने हमार दिमगवा पता नहीं का सोचती है दही जरा कई पूत। कमाए का, कमाए काम हमरे निगहिया में देखाती है। मने अबहिन काली राखी छीट के आए हैं, हाँ? आपन ई गम भुलाए गएन, भुलाए, या घर का काम के पीछे। इतना काम, इतना काम। अरे मनई जब बीमार रहा, घरे मारे कुल काम रहा, तो अपन बीमारी भुलाई जाई। 22-22 मनई हमरे किहाँ खवैया, काम करैया या कि नाई? अरे अगवा परा रहत है ऐसे, बिना लई जाए हमारी मना नाई मानती। अब कही थी इतना लई जाए छीट अइबे, दोबारा नाई जाबे। अब देखा दोबारा तिबारा होई जाई। का बताई बहिनी लोग, भैया लोग, हियरा ऐसा से दुई ठो नंद ही हमरे। अरे उन्हरे लड़िका ही सयानो नाई ही, बुढ़ाती जाती हैं धीरे धीरे, लड़के जवान होत जाती हैं, लेकिन उन्हरन के एक तीन घुसकावे के मन नाई कहती, घरे गोड़ टिहिटती नाई। हाँ, जइहें मने अपनिया घरे नाई झगड़ा चुगली देखे पइहें तो दूसरे घरे चल जइहें झगड़ा देखे। इतना झगड़ा देखा पसंद है हमरे नंद का। नंद नाई दुश्मन होती रही, अब का बताई हम। या घर से हमारी पाला कैसे पड़ गया बाटे। या कि मनई जस सोचे हुए, दुइ ठो हमार जिज्जी रही, मुँह अब देखात रही, तनी सोचिए, तनी सोचिए, लेकिन पीठ पीछे हमरा ही खंजर गुआ भी है। आप सबसे बतुआए के चक्कर में हम भुलाई गएन कि हम उठाई थे यका। उठता ही नाहीं है, रखिया इतना हुआ है। हाँ? कौन कही अम्मा खजाना भरा, खजाना ईंट पाथर भरा है। उठ जाओ, उठ जाओ, नहीं कि अब भने नाई, भने नाई हम फेंकब, हाँ। लइका जाबी नहीं, वही पूरे मोहारा भरे पर हम छितराई देब जतना राखी बाटे। कंटाल आई गए ना घरा से, का बताई। अब्बे अपने भावा के लगे फोन लगाई दी, हमारे भावा दन से आई हम मैं आने। आ चली जाब जनई हरे ना, त वहीं चाहे भीख मांग के खाब, त लौट के अइबे नहीं मुनीराम गंगाराम के घरे। गंगाराम के घरे नहीं बहिनी, गंगाराम के बिटिया के घरे, रूपमती के घरे हम देखाए परब नहीं दोबारा, चाहे हमें भीख मांग के खाए के पड़े। ए भौजी, भौजी, का बोरियावा से बतुआत या हमार भौजाई? जैसे लागत या कौनो सीरियस मैटर है। ए भौजी, भौजी, हाँ, अगर तू अपने आप का अकेला महसूस करत हुआ, त हमसे कह लिया बुराई दुताई दूसरे का। बोरियावा से ना बतुआ हमारी भौजी, नहीं तो पागलपन का दौड़ा परे लागी तोरे दादा, आ हमसे देखी नहीं जाई हमारे भौजाई। अगर बड़ा दिन होइ गया तो झगड़ा नहीं किया उसके आयु, तो चला हमहू से चंपा दीदी झगड़ा कर लिया तू। चलो, देखो, तू शांति मिले, हमहू शांति मिले हमार भौजी। ले बहिनी लोग, भैया लोग, ऐसा नहीं लागत है कि जैसे हम कौनो गलती कइ देन, गुनाह कइ देन, यस घूरत है हमार भौजी जैसे अबहिने सूली पे चढ़ाई दी है हम्मे। ए भौजी, अगर तुमसे नहीं उठती है तो हमसे मदद मांग लिया, मदद मांगे में का जाती है? चाहे हम एका घिर्राए के खेतवा तक लइके जाई, लेकिन हम केहू से मदद नहीं मांगब, तोहरे वास्ते तो बिल्कुल ले नहीं। ढेर हमरे राही में बाधा ना बनियो, नहीं तो जान जाए दुई चुरका, तोहर चुरकी पकड़ के हम लटक जाब। हे भौजी, जाओ, जाओ, लई जाओ तब। हे नहीं त कहे रहे नहीं, अब एक हाथ लगाई देब, उठाई देब, लेकिन अब जब तू कह दियो ना, त कहबा करबू तब नहीं उठाईबी। हमारी भौजाई जैसे लागत बाटा, हम्मे तू दई देबू 2-4 रुपया उठावे के बदले। ए भौजी, भौजी हाँ, तोहरे जलन छिटकते हैं। सबेरे सबेरे तू गेहूं खेते में जाती हो, यतना जोर हवा बहती बाटा, बयारी लागी जतिया ही में ना, वहीं सुकड़ी जाबू सुकड़ी। हाँ, जैसे खजूर झुराई जाबू। नहीं, नहीं बहिनी, खजूर नहीं झुरा, तू छोहारा जैसा झुराई जाबू, छोहारा। अरे दादा हो दादा, चढ़ी गा भवा हो, देखा केतना ऊपर चढ़ी गए। यतना लाल लाल होइ जात है गुस्सा में इनका मुँह कि कहा ना बहिनी, जैसा टमाटर। अरे तो अब जान जायो, ढेर हमारी से लगाइबू ना, तब ई भननाई के फेंका भी, तू टमाटर घतन लाल पियर हरियर होइ जाबू। अच्छा ठीक है भौजी, ठीक है, तुहें छेड़े के मतलब बाटइ ना, मधुमक्खी छत्ता मा ढेला मारे बराबर बाटइ। रहइ दे भौजी, हम्मे आपन ध्यान छदुआवे के नहीं बाटइ मधुमक्खी से। कहा बहिनी, कहूँ माछी भिनभिनाती है भिन्न भिन्न कई के, हमरे ख्याल बहुत गुस्सा में लागत है, गुस्सा में। यार, तू आई जा, आई जा, हम दिखाई दी बाटा क्या गुस्सा में है, आ क्या नहीं। ढेर अपने आप के बने ना बसंता, नहीं ती मार देबू, इधर चपटा होई जाबू। बतारी काटा राखी होई के। चला, जितना तू जारे हउ ना हम्मे, वतना तू हम कस के, कस के आज फेंकब। ए भौजी, हम ई कहे चाहती रहेन ना, देखो, जौनी ओर का हवैया चलत वही ओर का ना फेंके, ना तोहरे मुँह पे आई फर्र से। चाहे हमरे मुँह पे आवे, आ चाहे हमरे मुड़वा पे, तुमसे कौनो मतलब नाई हम रखे चाहित बाटा बसंतो। अगर दोबारा आयु, अब आपन मुँह खोले तो तोहर हम भूबुन न फोड़ दिहन, तो कहो का कहे रही घुघुट्टाहा। अब तू, आवा फिर से बोला उठा पटांग या भाई देखो। तोहार का हसरिया कइ देबई, तूहू न जानत होबू, हमहू न जानत होबई, आवा तू खाली। हे बाबूजी, बाबूजी, अगर तू चाहिए ना पिया बाबूजी, त हम्मा दइ दे, हमही पी ली बाबूजी, रखा रखा ही सरुआवत हो। हे बाबूजी, हम तुमसे कुछ कहित है, सुनत हो कि नाई? हमार बतिया कहूँ हवैया म त नाई तू उड़ाई देत हो बाबूजी। का रूपमती, तुहे पिए के बाटे चाहिया? अजा बनवरिया के पापा, जब से सबेर भा बाटा, दुई बेरी पी चुके बाटन हम चाहिया, लेकिन मीठ तनिक भर नाई रहा। अब हम तीसरी बेरी पीबे नाई, पी लिया तू। हाँ, तुहे देही पतोहिया त तुहे पिए के नाई चाही। जियरा नाई कहती बाटे, ते नाई पीबे त नाई पीबे, लेकिन यह सरऊ क हम दियब नाई, चाहे माछी गिरी जा चाहिया में। देखत ह बहिनी लोग, भैया लोग, देखत ह, या नहीं दूनो जने के अरे औलाद होई हम, लेकिन या नहीं दूनो जने जहर का बीज बोवत हैं अपने घर वालेन का निगहिया में हमरे लिए। ये हमार बाबूजी, हमार अम्मा, तोहरे दूनो जने जब हमरे लिए नफरत बोइबो घर वालेन के जहनवा में, त घर वाले हमें नफरती निगाह से ही त देखिहैं। हमन के कौनो गरज नाई पड़ा बाटे बीरेंद्र नफरत का बीज बोवे के। जैसन जे करत है, ओही निगाह से उ देखी जात बाटे। तोहारी करनी तुहे खाती है, हमरे नाई कुछ करे हैं। कहा नाई बाटे, अब पछताने का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। जैसन करनी वैसा भरनी। कबो कबो हम कहित हमार माई दादा कौनी किसिम के हैं, बेटवा के गलती पर्दा डाले के चाही त और पतोहियन के सपोर्ट करत है, पतोहियन के। याद ही रख्या, जब तोहरे लोगे मरबा बरथी उठावे के होई त पतोहिया नहीं बेटउआ कान्हा दीहैं। हमारी नाती पोता हमरे अर्थी कान्हा दीहैं। तोहरे घतन निकम्मा औलाद जरूरत ही नहीं है कि हमरे अर्थी कान्हा दीहैं, जान्यो? हाँ, जैसा ही लागत है शरीफ सज्जन भा बाटे हैं, मासूमियत देखत के छलकती है, थोबड़ा सी है, मारब अब भैया की लाती। हाँ, बैठा हई है। का बता, इतना कुल हमरे लड़के रहे हैं, तो कहाँ नी कहाँ से आई गयो? कौना तोहरे कितना कमीना लड़के हमार नाई रहे। लताखुअर कहूँ का निकम्मा। निकम्मा नाई हन बाबूजी। बनवारी भैया इह किहे रहिन, बनवारी भैया के त इतना ससतिया नाई भवा। पूछ लिया बहिनी भैया लोगन से पूछ लिया, गिरधारी भैया इह किहे रहिन, वनिका सथवा ही नाई भवा। बस हमार यतने गलतिया रहा कि हम डबल डबल बियाह कइ लिहे रहेन। यही के नाते तोहरे लोग हम्मे नीचा समझत हो, नीचा। देखत है जिज्जी, सुनत है इनके बात, इनका जबान त जैसे कैंची चलत है ऐसा ही। भागा बहिनी, हमरे त बड़ा हानि होई गा। बूढ़ा बूढ़ा उतैया सिकौड़ा तापत हैं गच्च होई के, जैसे कुछ घर में भइबा न किहा है। आ हमरे चाह नहीं धसत है, चाह। चाहिए संघरिया कहन ला एक ठो रोटी बोरी का खाई ली, रोटिया कूचन तो लेकिन अंदरवा नहीं जाती है, सरकता ना हनटिया से। अब का हम बताई, हमरे बड़ा सासत भा। ए जीजी, हान फिकरिया तो हमक बाटे, लेकिन जीजी, इतना परेशान होवे वाली बात ही नहीं। कैसा नहीं है? तुम्हारी मरद तो फोन ही नहीं उठावती, और तय और यहाँ इतना नुकसान ही भा। ऊपर से हमार दखिनैया नाराजी है, रिसियानी है। तोरे नहीं होई हान फिकरिया, हमरे होई। तोहरे लोगन के खुशी से बढ़ के और कुछ नहीं बाटे हमरे लिए, कुछ। तो का करा जावा जाए जीजी, का करा जावा जाए? बताई दो, तोहरे दिमाग में कौनो आइडिया हो तो वह बताई दो। हाँ, आजमावा जाई और का। कुछ है तो नहीं हमरे पास पलानी वाला, लेकिन सोचे के परी, दिमाग लगावे के परी। ऐसे हाथ पे हाथ धई के बूढ़ा बूढ़ा बैठा रही है। हम नहीं बैठी रहबे, हमार ललकन, हम नहीं बैठी रहब। अच्छा, ताई चुरु के पुत, आई जाओ। मनिया, जैसा लागत ही बाटे, हमरे जंगरवा नहीं बाटे। हमरे इतना जंगर, इतना जंगर कि भने नहीं तुम्हें हम फेंक दिया भाई, जानी चाहे, जाके डायरेक्ट खेत में गिरा पाओ। अरे रे रे, का करत है रे पतोहिया, का करत है? आय, मने तो बोरा भने नहीं कहाँ लइके जाते, का है बोरवा में? देखई है। अरे हमें अपने अक्किली का का बताई, हमरे अक्किली नहीं है बहिनी। घिरावत घिरावत पीछे के मुँह लइके आवत ही रहन। देखा कहाँ आके फाटी पड़ियन। हाँ? अभी हम चारी बात सुने का मिली सबका। अबे देखा वसरी वसरी क्या सब ज्ञानी दी है। अबे देखा ज्ञानी बाबा बने हमरे घर के मने में ज्ञानी। हाँ? कहाँ जाती है दखिना, कहाँ जाती है बोरा वोरा लइके? अबहिन काल तक तू लइके गए रही राखी छीट के आई हो ना, आज फिर कहाँ जाती है? करे दखिनाही, कहूँ भागे के पलान त नहीं बनाए है, आय? आय? कहाँ जाती बाटे दखिनाही? का बोरवा में, खोल बोरवा देखी, राखी है कि कपड़ा उपड़ा भरे है? हाँ, बैगवा ना लइ जाके मिलत होई कि ना तो बोरवा में भर लिए हुआ। का बोलत पतोहिया का बोलती है? कहाँ जाती हो घुघुटा पतोहा? कहाँ जाती हो? घर दुआर तोहार हुआ, तोहारी, जानी? अपन घर दुआर छोड़ के वो नहीं कहूँ जाती बाटे। ए बूढ़ा, ई हमार घर दुआर नाई हुए, जानियो? अपने घर दुआरे पर मनई केतना सासती नाई हुआ थी, जेतना हमार ससतिया भा बाटा, त ई तोहरे लगन का घर दुआर हुए। सियावा, सियावा अपन घर दुआरी, हम त जाई थी। अउर हाँ, दोबारा हमसे पूछब ना हम कहाँ जाइत बाटे, हम जहन्नुम में जाई, नरगे जाई, तोहरे लगन से ना कौनो लेना देना नाई बाटे। देखा ये, तोहार पतोह रानी काहे ना लेना देना बाटे? तोहार ससुर होई, बाप समानी बाटे यानी, आई तोहारी सास हुए, रूपमतिया, माई समानी बाटी तोहरी, आ तोहरे दुई ठो जेठानी है, बहिन समानी है, त काहे ना क्या पूछी? पूछी, सब पूछी, बारी बारी पूछी, वसरी वसरी पूछी। समानी हो, असली में हुआ नहीं बाबूजी, तब असली में हमार पीड़ा हमारी माई दादा समझी, हमार भाई भौजाई समझी, तोहरे लोग नहीं समझ पाओ, जानो? आ मानी के त गुस्सा में है, आखिर जात कहाँ है ते? कहाँ जात है, इतना तो बताई दे। ए ललका जीजी खामोश, चुपाई मारी का जहाँ बैठी हो, वहीं बैठा, नहीं त हमार पारा जब गरम भई ना, त सबका ठंडुआई दिया पे किनारे से। आगी लगाई जा, जय मनई त चिड़चिड़िया होई गए, केहू सवाल जवाब करे लायक नहीं रहि गए हमरे। जैसे लागत ही हमार पतोहिया नहीं टिनटिनही होई गई, बहिनी लोग टिनटिनही। हाँ, तोहरे वजह से। ये बूढ़ा तोहार शुक्र बाटा हम टिनटिनही तू के आई। न ऐसा निकम्मा औलाद पैदा किया होती, आ न आज हमें ई दिना देखे के परत। त हम जाई थी बाटा, हमें जाई दे सकूने से। काली का जैसे हमार पीछा ना कियो जीजी लोगे, ना तोरे लोगन का हम अगुवाई दिया भाई। जाई थी बाटा हम गोहुमा राखी छीटे, त हमें जाई दियो। हमार जब पीछा करबो ना, त जान ही जाए, एक एक जने कोई भगाए, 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 तौड़ा, तौड़ा, अच्छा खम मारा। वाह, हमार भौजी का पकवान बनावती है, हमार भौजी। हमार भौजी, तार भौजी ना कराए हैं। जानियो, जाओ, वह दखिनाही जाती है, पीछे पीछे जाओ, लेकिन भनक ही ना पड़े वका कि कहाँ जाती है, ठीक है? अगर जान पाई तो पीट दी तुम्हें, जानियो, कि वकर पीछा करे, वकर पसंद नहीं बाटे। चली तो जा भौजी, लेकिन तुम्हें वादा करे के परी, आज हम दुई थरिया खाना खाबे। हाँ, हमरा बड़ा जोर भूख लाग बाटे। खाली तोहरा पचनी का खा के बिलगाती है, झगड़ा करवावे के बिलगाती है, और कुछ आवत ही नहीं। जाओ, चार थरिया खा लो, अरे हमरे आगे थरिया छोड़ के खाई ली हो। जाओ, जाओ, लेकिन करो, हमरे दखिनाही पतोह के पीछा करो, सही में कपड़ा वपड़ा ना भरी के कहूँ चली जाए। यह सारिया के वजह से हमारी घर बिलाई गा घर, यह जरा कहा थे एक लात मारी चार घुमड़ैया खा। या भौजी, त दुई थरिया खाना दिया के परी, हम जाइत बाट। जाओ, जाओ, चार थरिया खायो, चार। अरे, केतना ढक्कन लेबू ना, तोहर लगन का पेट नाई भरे वाला बाटे। त याद ही रख्या भौजी, चार थरिया खाबे त खाबे, अपने बाती से ना पीछे नाई हट सकती बाटू। चार थरिया खाना निकाल के रखा, माई थे लौट के। एनहन का का हो दादा, पेट हुआ, दुइ ठे ईटा बांध दे चाहे जीजी, दुइ ठे ईटा। हाँ, दिना भर